अरे हे ललकी, तनी जल्दी जल्दी हाथ चला ददई, तैसे ये तिनकी कूड़ा ना साफ होत बा, आय? बताओ, कैसे त काम धंधा करबी कुछ, हैं? कुछ कइ ना पावत है, बताओ तै। अरे दीदी, करत तो है, बहुत तकलीफ है, तब हम काम करत है ददई। अरे तुमका तो उसियार करे के रहत है और हमें साफ सफाई ददई, तुमका तो बैठ के सिर्फ हुकुम चलावे के रहत है और हमें सब काम धीरे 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 घरे से बहरे तक करे के रहत है। अच्छा, बहुत चले लाग मुँह तहार कुतुर कुतुर, बहुत बोले लागो, कुतुन्नी काटत हो। अरे कुछ न काम करे के, न काज करे के, बस यहर वहर करे के कह दिया और कुछ ना है। देखो हम कितना काम करी थी। ये बड़की जिज्जी, गजब जेठान पाइन अपने ललका बहिनी। देखत यहा, कैसे उनसे काम करावत यह है, और ये हालत में, ये हालत में भवानी परे जाए ददई, हम तो देख नाय पावत है। और हाँ, कैसन कहत बिया हम दिन भर काम करी। अरे दिन भर देखी थी, वही बेडे खटिया परी रही है, वैसे न काम न धंधा, सिर्फ उसियार करी है और कुछ ना। और अपने ललका बहिनी से बहुत काम करावत ददई, इनके किस्मतिये फूट रही जौन हियाँ परी गई। जाओ बरई जाए ददई, यस घर दुआर न मिले चाहे बिना घरे दुआर के रहे। देखत हो कस डाइन जेठान मिली बाय ददई, अपना वल्ली है, अपने ललका बहिनी बहुत काम करावत है। ये कहा कि जात रहन है तो ललका बहिनी सुसुक सुसुक के रोवत रही ही, तब जिया सुन लिया गा, आए गवा गा देखे, नाही जानी न पावा जात इतनी तकलीफ में है ना अपन ललका बहिनी। अरे हे, अरे अबहिन ना चलत बा कुचरिया, अरे तनी जल्दी जल्दी कर, और काम है, तहिया एक के काम लेहे रहा थी हरदम, और काहे मुँहा बनाए है? अरे मुँहा ना बनाओ, इतना तो रोज तुमका करे के बा हर हालत मा। जाओ बड़की जिज्जी देखत है, गजब दशा बा, अबहिउ ना, अबहिउ ना एक कल बा, इतना काम करी ना अपन ललका बहिनी, तब भव यसी करत बा, इतना कुर्ता व्यवहार करत बा ददई, यस तो केहू अपने दुश्मने के साथे न करत होए, जस ये इतना कठोर व्यवहार करत हैं अपने ललका बहिनी के साथे। अरे सही कहत यह दखिनहा बहिनी, अगर ये हमार जेठान होती ना, तो हमार इनके साथे एक दिन न बै परत, एक दिन बै परी जात तो बहुत बड़ी बात रही। हमहू से ऐसन कहतीन और हमसे कहतीन इनका चढ़ बैठी तो हुमुक दी तो बस ये हो जातीन सुअज, फिर दोबारा इनका कुछ कहे की हिम्मत ना रहत। अरे ददई रे ददई, पता नाहीं कौने करम के फल मिलत बाय ददई, पता नाहीं केकरे साथे इतना बुरा काम कइ देहे रहन है, जवन ऐसन हमें जेठान मिल गए, बहुत काम करवावत है ददई। देखत है बड़की जिज्जी, केतना तकलीफ में है ना अपन ललका बहिनी। अरे हमें तो बहुत तकलीफ होत बा यस देख के इनका। अरे फिर ना जल्दी जल्दी चलावत कुचरी। अरे ई काम सब कइले वहीं तो कहीं चल के तइका बर्तन माजे के बाद, पोछा लगावे के बाद, जाला साफ करे के बाद। और हाँ, तनी सी कमरो हमार साफ कइ दिहु, जानू कि नाय, पोछा वोछा मार के एकदम चमकीला कइ दिहु। अरे अब भतार काटो, बहुत चमकीला करत हो, बहुत। अरे अब हमें चमकीला करे के रहे ना तो तोहरे मुँह चमकीला कइ दी। बस एक्के दाईं चमकीला करे ना तोहर अँखिए उखिए चौंधराई जाए। अरे बड़की जिज्जी, यह जेठनिया तो बूढ़ा से डेंजर है। भला ले भैया अपने सब हियाँ नाही पड़ागा, अपने सब हियाँ पड़ागा हुआ तो एक दिन न बै परत। बताओ यस जुलुम करत है, यतना तो डाइन बूढ़ा ना रहतिन, बुढ़िए जे कह रहतिन, जतना डाइन और भैंसी ब्याटे, यही देख लिया, देख लिया वही कौन कौन करम अपने ललका बहिनी करत है। अरे हे जेठानी, अरे दीदी, बहुत जोर से भूख लाग बाय, तनिक जाई खाना वाना खाई ली, थोड़ी खाना वाना खाई ली, तब कमाओ थोड़ी बादिम कइ ली अब सुहताई के। अब नाय कइ जात बाय ददई, चक्कर आवत बा हमरे चक्कर। खाना? अरे अबहीं एक थरिया हुरियो हू, सुबेरवा कहाँ जा सब आए? एक एक थरिया जवन हुमकत यहाँ गुटकत यहाँ, ई सब कहाँ जात जाए? हैं? बहुत जल्दी भूख लाग जात, जैसन काम करे के हुअत है। एक काम करबू ना, एक थरिया खाना गुटकबू। अरे दखिनहा बहिनी, ई तो खाए पिए पे चली गई ददई, ई तो खाए पिए पे। अरे हमार जेठान होती न ना, अगर यस कहती न तो इनके खैर नाय रही बहिनी, जानू कि नाय। और देखत हऊ ललका बहिनी का इतना तबीयत खराब बा, बताओ उनके गेदहरा हुए वाला बा, यह जुलुम करा जात है, हैं? हाँ, तो सही कहत हा, बहुत अत्याचार करत बाई, बहुत ज्यादा अपने ललका जिज्जी पे। अब इनका ऐसन करे के रहे तब समझ में आवे, इनके साथे ऐसन करे के रहे तो। हे, अच्छा सुन दे, पानी वानी लाके हमें दे दे तो। हाँ, अब खात है फलावा, थोड़ी खाए पानी वानी पी लिया। अरे ललका बहिनी, ए ललका बहिनी, चला ददई, चला थोड़ी घूम टहरी आई तो। हाँ, सही कहती हा बड़की जिज्जी, चल ललका बहिनी, चल तो। अरे बड़की जिज्जी, दखिनहा बहिनी, तू कब आयु ददई? अरे हम तो अबहीं ये आवत है। अरे हे ललका बहिनी, रहाई दिया, रहाई दिया, हम कइ लेब, जा थोड़ी आराम आराम कइ लिया। इनका मना करा करित कि इतना काम ना करा करा, इतना काम ना करा करा, थक जात हो। अरे हे बड़की जिज्जी, देखा ई तो गिरगिटान से भयानक निकरिस। जवन रंग बदलिस तुरंत कि काव बताई। देखत यहाँ यस रंग देखावत बाय जैसे अपने ललका बहिनी के बहुत मानत हुए। हाँ बहिनी दखिनहा, तू सही कहत या। अब इनका पता ही ना है कि हम कब देखत है इनका काली करतूत। यही जब ना बर्दाश्त भा तब आयन, तब तुरंत बदलि गई। देखियो इनका जेठनिया कितनी गिरगिटान से भयानक बाय। अरे बड़की जिज्जी, आओ बैठा, आओ बैठा। अरे दाना पानी कइ ले लियो है, आओ फलो खाई लियो, आओ बैठो ददई। हे ललका बहिनी, रहा दियो तू, जा जा जा, आराम करा ददई, अब हम तोरे ताई खाना पानी सब लेके आई थी। अरे अब नाटक ना देखाव रे ताई, नहीं तब्बे तनिका मारब और तोर चढ़ बैठब सोझ होई जाबी तै। अरे कुछ कहियो हो बड़की जिज्जी? अरे हे ललका बहिनी, आओ चला घूम आई ददई। तू सुनती ना, कामे में बाझी रहत हो। अरे नाही, अरे नाही बड़की जिज्जी, जाओ तू। अबहीं हमें बहुत काम वाम करे का है ददई, बर्तन वर्तन माजे का है। अरे हे, जा ललका बहिनी, जा बुलावे आहिन इतना प्रेम से, हम बर्तन वर्तन धोई लेब, सब काम कई लेब घर के। तू का जानत हो, ऐसे बुलावे आयन है अपने ललका बहिनी का, यही ताई आयन है, बुलाए ले जाई ताकि सब काम धंधा तुहिन घर के करा। तुहिन ना एक ठी चलाक हा, हमहू हमार बड़की जिज्जी बहुत भयंकर दिमाग लगायन है। अरे जा ललका बहिनी, जा जा, हम तुहसे बड़ी है ददई, काम वाम हम कई लेब। अरे ठीक है दीदी, जात है। अरे राम रे, बहुत गलत समय पाए रहिन बड़की जिज्जी और दखिनहा बहिनी, लाख लाख बच गए, नाही सोचतिन बड़ी डाइन ब्याय जेठनिया।